ए छोटका। हाँ दीदी। तनकी ना, बैठब ना हम। तू बैठा, तनकी लड़कियन के बार ओर झाड़ दू, उन्हें होमवर्क वोमवर्क दई दू। हाँ, अब केहू आई, केहू से बोलू वोलू जिन। अच्छा। हाँ, टोला मोहल्ला के मनई बहुत खराब है। हाँ, केहू कुछ कही, केहू बात सुनू जिन। और दोनों लड़कियन के आपन करके देखू, हम जात है ना। कहाँ जात है तू? देखा, कहाँ जात है जी, के जाए कब तो टोका जिन करा। अच्छा। हाँ, यहीं बैठा बैठा, हम लड़कियन के भेज देत है। हाँ, ठीक। हाँ, ठीक बाटे। जा, अपने चाची से बार ओर झराई ले जाया। और देखा केहू घरे आई त हमें बताऊ। हाँ। हाँ, बार ओर झराई के लोगन, और ये नहीं लगे रहू, कब तो जाऊ जिन, होमवर्क देखू, हाँ? हाँ, दीदी। हम जात है, तनकी जाई, तनकी वही सरसों धरा में जात है, तनकी बान होन के, तब आई, कुल भीज गया बा, पानी बरसा बा। हाँ, अब आई है। हाँ, ठीक। हाँ, देखू घर दुआर। ठीक बा दीदी। हाँ, जात है, ख्याल करी। लाओ बहनी, बरवा जाती। और बतावा? और ठीक है। खाना ना खाए बहू? होमवर्क होमवर्क मिला बा ना? हाँ, मिला हो। लाओ, फटाफट करवाई दी, लावा। इनका तो झार भय तो ला तो हेयर बैंड लगाई ला। जा, होमवर्क लेके आवा, करवाई दी, जा। बैठा। कहाँ गई ने बड़की मम्मी, जानत तू? ना। वहाँ का बताई। चला। APPLE, Apple आवत है? हाँ। दोनों जनी के? हाँ। तनी में सुनावा तो, देखत बाटी। चला, बतावा। ए डबल पहले तू, पहले तू। APPLE, Apple, Apple माने सेब। और आगे? BALL, ball, ball माने गेंद। आगे? CAT, cat, cat माने बिल्ली। ठीक बाटे, तो खाना वाना खाए दे बाटू? हाँ। होमवर्क भी पूरा होइ गए। अब बुक दे दे ना। अब हम थोड़ा ये बैठा, हम थोड़ा बटोर उटोर का बाटी ना। ए चाची, हम लोग बहुत पढ़े। हम लोग जाती बाहरे खेले। ठीक बा, ज्यादा दूर जिन जाऊ ना। ठीक है, बाहरे खेले। आओ। अच्छा, चली गई ना, बैग वैग रखी ना है। कहाँ टांगी बनाना है? चली झाड़ू लगाई गई। हे हो हे, तोहरे बड़को कहाँ गई? दीदी ना बाटी। कहाँ गई? ना जाने कहीं कि अब मत गए। तनकी हमें कुछ चाहत रहा, दे देबू? ना है घरे के ना, अब दीदी ना बाटी। अरे ना है तो दे दे तू तनकी ने। मने करे बाटी। तनकी हमें घी चाहत रहा, हमरे रिश्तेदार आए हैं। हम घी बहन ना जाने कहाँ तनकी दाल में तड़का लगाई। सरसों। अरे रानी, दे दे तू तनी से। नहीं दीदी, हम ना दे पाइबे। का देखा था तनकी दही दे तो। नहीं। अरे हमरे सरे दे ना तो तोरे दीदी मने करें, तोरे दीदी ना जाती का? नहीं दीदी, हम ना दे पाए, तू हमें ऐसन जिन समझा कि हम तुम्हें दे देबे, तू हमें चढ़ेबू तो हम तोरे चढ़ावा मान देबे, हम अच्छा। ना। का हो हो छोटका? दीदी, ए दीदी, देखा हम कहत बाटे तबे घी दे दो। का है हो? रानी, तनी हमरे मेहमान आ रहे हैं। अरे तोहरे मेहमान आ रहे हैं तो हमसे बतावे के चाहत रहा ना। आई ने, आई ने। काहे ना चिल्लाई? कहा दिन तो आज दीदी मैंने हमके ना बाटिन, कहा दिन घी दे दे हमें, घी दे दे। ऐसे हम ना रहबे, ऐसे इही से कही तो घरे मनई ना रहे, मनई बिगाड़े बिना पहुँच जाए। बिगाड़े ना आए, रानी, तू ना घटे बढ़े जा तो। अरे घटे बढ़े जाए तो ये सके थोड़े तोरे पतोहे से और तोरे देवरानी से मांग के लिए आई है। हैं? जा छोटका, तू आपन काम करा, ऐसे हम निपट लेबे। हाँ दीदी, हाँ। जात है। अच्छा, अब तोरा घटे रहा। हमरे मेहमान आए, तई रोटी में लगाए, पराठा बनाए, तो तनकी दाल में तड़का हाँ, तो वह हमसे मांगे चाहत रहा जब तू ना रहो तो कह का ना रही, जब रही थी तो आई लग से झगड़ा मत निकल ले। जा रानी। हाँ, तोरा पहले जाए चाहिए ना। अब हम ना रहे, पता का फुसुर, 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 फुसुर कहीं चली आई है। आए खड़ी तब तक कर, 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 कर करे कर, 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 कर करे लागू। हमरा यही से गुस्सा लागत, हम कही कि जब हम रही, हमरे घर केहू आवे, हम ना रहे, तो हमारे घर बिगाड़े बिना मत आवा करा। बिगाड़े ना आए, आज तो हमरे बिटिया पतोह लगे ना जाए बैठ तू। ना है तोहर बिटिया पतोह लगे, हमरा इतना टाइम नहीं है तोहर बिटिया पतोह लगे बैठा। अरे चार चार ठे गोरू राखे, खेत बाड़ी, हमरे खुदे दुनिया काम बाटे, और चला तोहार तोहार पर वचन सुनाई ना आया है, हाँ, पर वचन दे दा, सुनाई दे दा। हाँ, ले आवा है, तब की दे ना आवा। मंगिन है जैसे, जब देखा तब पहुँची रही है कटोरी लेके, जब देखा तब। तू ना आई दीदी, लावत है। बताई थे तो आओ, बढ़िया से बताई, बेटा, याद रखे रहा। धीरई बुथक दयू के अघवाई देबा, हमें धीरऊ जिन। ना देबू, हम कड़ुआ तेल से तड़का लगाई। कड़ुआ तेल से। अरे ना तो बात यहाँ नहीं, ऐसे दे दे के हम देई नहीं। जानू, तो आओ, उनका तो छोटका हम आवत है, ये बने तू ढेर के दे देबू। बढ़िया। हमरे घरे जात ही, जौने तौने उठाए के हम दे दीने, सास के जोही ना ननद के जोही। कर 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 करे लागी ने, तनी से मांग ले है। बड़ी रात है, अब कब के घरे अइबे करे, सबिन माँ तक भी नहीं बात जात है। इतना भरा रही, लेकिन आदत नहीं सुधरे हुए कहे बा। दूसरे खा के लबलबा मांग मांग खाए लई हैं और देवे दाई ना रही हैं। कब से गायन कचर पचर करत हैं, पता न का, कब से जाती पता न का होला। बैठा जी ना, उठा। दीदी, उठा, बैठा जी। अरे नहीं, उठा। जा बाबा, हाँ। पानी उनी देना हो पहले। का पानी देना है, का रिश्तेदार आए हैं, का पानी देना है? आई है हाँ, दीदी। उतना कम दिए है। दुइयो रोटी ना है, दुइयो रोटी ना, उतना बहुत है। देबे, हाँ। अच्छा, सुन ला, अब आज के बाद हमरे घी उतना बाय ना, हमार भाई से ऐसा लागत ना है। अब उतने घी में अपन हमार जब भैंस बच्चा दे ना, हाँ। तो हम 1 किलो घी वैसे दान कर दे। नहीं, हमें तू घी रहा, दूध देवे के अपन तू धरे रहा। जानू, हमें ना चाहिए, छोटका। बैठा सुन ला, अब आज से हम खेते होते कत्तो जाई, तो दरवाजा बंद कर लू, घर के आवे ना पावे। अब एनी ताला मार लू, दूध ना बताओ, हम दे दे। हाँ, तू का दे दे? बोल रहा है, बिना ताला कुंजी खाई का? यस बोला, तू जैसे मालूम देता कि अपने घमंडे आन्हर है हो। या बहनी, तो ऐसे कैसे सबसे पता टोला पड़ोस में ना है, का नहीं, हम टोला पड़ोस में नहीं है। हमें टोला पड़ोस से, घर गाँव से केहू से नहीं मतलब बा। हाँ। तो ऐसे हमार खाली एक देवरान आई बस, सबके यहाँ से लुक से पहुँची, के वहाँ से लुक से पहुँची, तो सब घर बिगाड़े। देवरान ना, हम लोग देवरान बाटे आए हो, तोहार देवरान, तोहार देवरान के जब कबो ना आ गए, फुसुर फुसुर करे। बोला तू। अपने नंदिया के मने करे, अपने सास के मने करे, जब केहू आ जाए, तो तू बहरे मत आवा करा, तू जा घरे। अरे दीदी, हम लोग पढ़ात रहे, वो झड़ुआ उठइबे करे है, तब तक के ना आई गई, कहती नहीं। तब ले आई गई, फुसुर फुसुर करे। वो जे उन लोग उठ के गए, लागत बा तबे ना आइबे करी ना, लड़कवन गए ना बना के तो ठंडी में जमा जमा घी बाटे। जमा जमा घी। तो तेल से घी दे तनी सा और दे दे तू ना। नहीं, अब न दीबे, अब ना बा। हे दीदी, दे ना, नहीं तब नजरा उजरा देंगे तो। दे दे। त लच्ची और दे दा। ले आवा दा। तनी से दे दो, जैसे मालूम देत बा, दलिया छौके भर। दलिया छौके बिना। अरे, जमाए का दूधवा बेच ना आवत हो कुल। कहाँ बेची थे? हमार भैंसिया भी सूख गई। आपन दूध कुल मत बेचा करा, समझू? हमार भैंसिया घी जमाई डब्बा डब्बा धइ लेवा करा। रोज तोहरे चार ठे रिश्तेदार पहुँचा रहत, रोज कटोरा लेके पहुँची रहबू हमरे कहाँ? हमरे घरे कहाँ सब पाने साहब, कहाँ कबो साल में कोदाई के आई दीदी, तोहरे सही में चुप रह तू रानी, तो हो जखन यही जोड़ी हो जाए से डोल। सही में जब समय हमें आई ने को महीना ना अब कमाई बातों है। तो कमे रहबे करी। अब होई जाई, कैसो लीपे पोते। लीपे पोते का होई जाई? जात है। दीदी, हाँ। ए, हमें आए एक महीना ना भे, 20 बार हमरे घरे मांगे आइन है। हाँ, उ अइबे करी है। वो नहीं, अब सुना, मुँह खोलू जिन अपने, उनके सामने। नहीं। केहू सामने जिन मुँह खोलू। नहीं, ना खोले। हाँ, उ आवत ही ना, खाली तोहे देखे के मारा आवत ही कि चली देखी कैसन है फलाने बो। देखे के मारा आवत ही के। जब देखा, जब तनकी हमें देखिन बहरे जात, लुक से पहुँची है, लुक से, हाँ, दीदी, लोहखर है। जब तू गऊ है, तेनहु लोगन जेउ पहाड़ो पहुँची है, अरे, पूरा लगन ना पहुँची, चुप, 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 तबे चली आई है। अब क्या होया आवे? क्या हुआ आवे? ये बैठे मत दी। अब पानी दाना मत पूछू केहू के। अच्छा। अब हम चली जाए, दरवाजा भीतर से बंद कर दी। ठीक बाटे। हाँ। घर बिगाड़े बिना सब आवत है। चुप रहा, हम तू सही रहबे ना। उन लोगन ना आए खेल खेल के। हम जाके उन लोगन के खोज लाई, जानू, हम तू सही रहबे ना, तो कुछ ना कह पाई है। हाँ दीदी। का करी है? उन ऐसे है ये है, खाली दूसरे के घरे लुकुर, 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 लुकुर पहुँची रही है। ये ठीक देवरान बाय ना। हाँ। पतोह ना है, उनके ठीक देवरान बाय। हाँ। और देवरनिया के यस भूंजत हिन, यस भूंजत हिन, वही से पूरा काम करावत हिन, और लक, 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 इनके घरे, उनके घरे, उनके घरे पहुँची रहत हिन। ओए, हमें बनो भी नहीं आवत हिन का, हर हाँ, आपन देवरान तो संभाल नहीं पावत है। ओकरे जिम्मे इतना काम ढकेल देई है, जानो, और आपन बिटिया बेटवा कुल्हिन के लइके जइहें दूसरे के घरे गप सड़क्का मरिहें। अपन लड़कन इनकर पढ़े चला गए ना, दिया नाइन है, लक लकात की हमरे घरे हमार घर बिगाड़े। दीदी कहत बाटिन, अरे तोहर दीदी ना बाटिन का हमरे, तुहू लोगन तो जात हमरे घर। अरे रच्ची दे तोहर दीदी का देखत बाटिन। देखत बाटिन। अरे ऐसे घर बिगड़त है। हाँ। अब तू ओ तक रहतू तब दई देतू, तो ऐसे घर बिगड़त है। हम ना देब, हम हाँ, भले ना दियो, ना केहू, केहू कुछ मत दियो। हाँ, अच्छा ठीक बाटे, तो तनकी झाड़ू वाड़ू मार ला। हाँ, दीदी। झाड़ू मार ला, है चटाई उटाई बटोर के धर दा। हाँ। और हम जात है, अगर फिर केहू, अगर आई है ना, हाँ। कि घटा उटा पर फिर दे दा ना, हाँ। तो कह दू अब हमरे ना आवे, जाओ हमरे दीदी से मांगे। हाँ, कह दे वो दीदी है, उन्हीं, हाँ, अब हमसे कुछ कहिए तो हम बतिया लेब उनसे। ठीक बा दीदी। लक, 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 दिन भर हम तो उबियाई जाइत है, हम अपने घर के मनई से उबियाई गए है। एक दिन कहे कि उ दरवाजा के सिटकिनी खराब हवा, ओके बनवाए दा। वो बनवाए दे तो मैं दरवाजा मार बंद कर चाहे जैसे बैठत। हाँ दीदी। हाँ, बाहर के काम कुछ देखात है, घरे में का ना केहू देखात है। ऊपर से दीदी अपन घर ऐसन बाटे, पूरा सामने हुआ जगबू सब। हाँ। ऊपर से एकदम घरे में लौकत। जाए दा, चुप रहा, अब हम उनसे कही के ना दरवाजा सही से बनवाए देबा। और जवन है के हमियो बच्ची गेट लगवा दे तू ने। लगवाई थे तनकी रच के पैसवा वैसवा भेजा तब लगवाई थे, गेटवा लगवाई थे। हम अपने घर केहू खाले न देबे। जानू, जैसन मेहरारू बा, सबकर घर बिगाड़ के धइ देई। वैसे देखई में लागत वैसे दीदी। देखई में लगबे करे। तो ठीक बा, झाड़ू वाड़ू मारा, हम जाए तनकी भैंसी कोयर नाई आवत है ना। ठीक बा दीदी। हाँ, ठीक बा। वाला लोग के भेज दू, छोटका। हाँ, ठीक बा, भेज देबे। अरे, बड़ी मेहरारू बा, वैसन है। आज ठंडा चढ़ावा है, कुछ लागत बा हमन के। चाची आई के। तनी और घूमी आओ तो बहनी लोगन, कब से बोले रहे, देखा जिनी आई ना, चूना लगा के चली गई, तुम घी मांगे आए रहे हैं। बोली थे कतो जिन जावा करा ज्यादा दूर। अबे दही ना बाबू, चल। तो तोहार दीदी होती बड़की मम्मी, हमें सुनाई ना होती इतना कुल्ले बाप। जना बेचारा, तब वो आए से इतना घी लेके चली गई, उतना सोच रहे कभी अपने नैहरे लेके जाई, दही नहीं होना है। अब अपना नैहरे बिना मांगत तो ना निकले ना हो के, दही नहीं आना है। मस्ती। जाए जा। दीदी आओ। हे छोटका। हाँ दीदी। तनकी हमार मुड़वा बहुत मजा आवत, तनकी हमरे ढील हेर दे तू। दीदी, हम साफ बात बताई, हमरे ढील हेरहू ना आवत, और हमार मेहंदी नेल पेंट खराब हो जाए, चूड़ी इतनी महंगी महंगी बा, हमसे ना बने दीदी, दूसर काम तोहार करते। चूड़ी खराब हो जाई, तनकी हेर दिए हो तू। चला अच्छा जाई, जौन दिन में घिया मांगे आ रही हाँ दीदी, हम कहाँ जात रहे। मैं लपली जिभिया में पैसा ना जाई, उनकी सबकी मांग ले, अरे, करके सुने, इसमें मुड़वा हेरवाई ले, देखी। लेकिन दीदी, ओ दिन मत कितना, कितना बतिया सुनाए ना रहे, घिया सुनाए ना रहे बतिया। हेरी हैं? काहे ना हेरी है, तनकी जंतु ना बड़ी लग रही है। अब हेरा ना, घरा के देखी दौड़ के हेरी। हाँ, तो घरा जा, तू ही बुलाई लो, हेर दे। अच्छी, हमारो हेर देते हो। चुप रह तू, तू अब हेरवैबू, अपन मुड़वा खोलैबू। अरे हाँ दीदी, हाँ। भुलाई गए हो। आज देख ले, वही देखई बिना तो 10 दाईं दौड़त है, वो तू चाहत हऊ। मुड़वा हेरवावे के। वो लड़कियन है, लड़कियन से हेरवाएला, छोट छोट। हाँ दीदी। हाँ, अब हमरे खजुआए लाग, हमरे देख के तोहरो खजुआए लाग। लागत बा कुछ कुछ असर हुए, ओकरे देवरनिया वाला परत बा तोहरे। अरे नाही दीदी, हमें ऐसन जिन कहा। हाँ, तब ठीक बा, ना कहा तो है, हम जाती ओसे बार हेरवाए के, तब ढील उल हेरवाए के बच्चे हम लोग के समझाए जा। हाँ। कहीं देखा जाए। लड़कियों, कतो जाया मत। यहीं रहा, नहीं जाना था क्यों न क्यों पहुँचा रहा था। ये नहीं, आपको दाई छोड़त मत जाई, बैठा जाए लोगन। ठीक है। हाँ, ठीक बा, हम जाते हैं, अब आई थे उनके घरे से। हे, ठीक बा। हे, हमार चूड़ी उड़ी निक बाटे। हाँ। हमार कपड़ा मिलत बाटे ने। हाँ। ई जाना था। भैंस पियासी बा, तनी पानी पिया दे। हे छोटका। का आई गयो, तू का करे आई? तनकी हमार मुड़वा बहुत खजुआत है। चला रहा है, दाई तनी घी मांगे रहे, रानी मरी नौबत कई धाय ना, का का सुना? नौबत ना जाए, तो जाना तू वही देवरान हमार रहे। हाँ, देवरान अब रहे। ये कहा कि कुल बात के हाँ, अब से फैलाइबू, अब से फैलाइबू, मतलब बाय ना। नहीं, हमें ना चाहिए, हम आपन हेर दे तू ना। नहीं, तू हमें जितना बेइज्जती करे रहू अपने देवरानी के सामने, हमरे बहुत अखरत बा, जान लू। ना, हमरे भाई से बच्चा दे, कहाँ हम मुँह, तोहरे मुँहे पतना जी, ओकर दोगुना मार के छोड़ब। चला, कर दे, चला, चला रहा है, हाँ। चल, ठीक है। हमें काव काव कहे ना रहे, काव काव कहे ना रहे, इतना तो हो जात है, का अरे, हो जात है, रानी मरी के सामने इज्जत लेबू तो अच्छा लागे। नाही इज्जत लेबू। तोहार इज्जत, इज्जत जैसे तनकी फेर दे तूने। फेर दे तू, चला। चली, चली, तनकी फेर दे। अरे बहुत फुसलावा, तोरे मतिन हम ना करकराई धइले थे। का करकराई धइले? का बोले है? बोले, बैठा। चला, हाँ। ना, यहीं बैठा। ना, यहीं बैठा। चलो। लाओ, अच्छा, हेरी। अरे मोरी माई, तो मोट मोट, उज्जर उज्जर, करिया करिया, कितना ढिलवा है तोहरे। हाँ। बहुत हैं रानी मोरी, यही मारी का। कहाँ से ना आए हो इतने मान रानी मोरी, बड़ी बड़ी बतिये हाकत हो, बबरी झाड़ लेबो, हीरोइन बन के घूमत हो दिन भर। अरे मोरी। का हीरोइन बन के घूमी थे, तू तो जैसे हम मुड़वा चौक नहीं बोली। अब ला अपन मारा। जा। बहुत हैं रानी मोरी, लीक ढील एकदम। चार दिन हमरे लगे आवा, हम मार नाई कुल। सही में? बहुत हैं रानी मोरी, देवरान बा, हेरवाए ना सकतू। का करी, उहो ना सुनत ना अब। काहे? चपर चपर तो बोलत रहू देवरानी के लइके खूब। चुप रह तू, वही दिनवा का कसर लेत हऊ का? कसर ना रहे तो ढील निकाल के कसर लेत हई। हाँ। हला हला करत हऊ। कहाँ से इतना ना आए हो, तोरे पूरे परिवार हो। हाँ, पूरे परिवार हमरे ना चुगत है। जानू? नहीं, एक जनी कहा था, सबके परियत है। भाई, अब हमें टाइम ना बा, हमें तंगी घास करे, तो रानी कितना घसिया करे हो, कहाँ से लेकर आओ डाका मार अरे बहनी, नजराऊ जिन हमार घसिया। यही बिना, यही से तौने कहा तू बोलत है। हमार भैंसिया है ना, हमार खाबो न करी। अरे, हम घरे आवे, हाँ, नजर आई है हमार। हाँ। चला, अब हम ना हेरे, हम जाती तनकी इतना चला, ठीक बा, अब हम नजर आए दे हो, चले आ जाई इतवार है ना? हाँ। आ जाई इतवार में दिन नजर आई के। जा रानी, तनकी भैंसिया अब तोरे घरे हमार एकदम, एकदम आत्मा तोड़ दू, मतलब आत्मा ना तोड़ दे, जा निकल गए, अब नजर आई हो गए। निकल गए। हाँ। ऐसे ना के गोरू के कह जाता है। का गोरू के, हम तो काहे भैंसिया कहाँ से लेके आए हो? हमहू बता तू, हमहू काहे के ले आए रानी? जब देखा तब। कहाँ से कहीं के लाए आए हमें बताए दा। काहे बताए दे तो? हमहू चलो, हमहू कच्चे चलो, अब ले आए चलो। देखा हमरे गोरू हैं चार चार ठे, तोहके बता दे तुम बिहान से का करबे? हैं? गजब मेहरारू। गजब मेहरारू। अच्छा ठीक बाटे, चली जाओ, हाँ, बाहर है। अरे हाँ, बाहर है, मतलब कौन हाँ, बाहर है? अरे कुल मेड़ी मेड़ी वैसे जाओ, मेड़ी। अरे हम मेड़ी ओड़ी ना, हम अपने खेत में गए तोरे साथ साथ ले आए चला। साथे हम न केहू के ले जाए के जाबे। हम साथे ओथे वाली ना जाते, चाहे देखिए हमार छोटकी का करत बा। हाँ, जा चाय बनाए पी ला चपक के। पिया की चाय बनावत है। और ओकरे साथे हमें टोस ओस, नमकीन उमकीन कुल लिया। तब ढीले रहे, हमरे घरे आऊ है। तो काहे हेरवाए लो? अरे मेकअप वेकअप करे। मेकअप, मेकअप हम लोग ना मेकअप करी। अरे तो अभी नई नवेली दुल्हन बाटे। हाँ। अब ओकर बराबरी हम तू करा जाए? हाँ, नहीं ना करा जाए। रानी मोरी, जब हमरे देवरनिया देख के जरत हो, तू अपने देवरनिया देख के कितना का जरत हो? हमार देवरनिया हम लाखों में एक ठे बाटे। लाखों में एक ठे बाटे। तब कुल काम करत है, लाखों में एक बाटे। कौन काम करत है? खाना बनवे, माजे धोवे, तो हम लाग लपटियान रही। का लाग लपटियान? ओकर लड़िका देखी थे। यक्का दाय ना देखी, कब ओकर लड़िका खेलावत हूँ, कब करत हूँ, जब देखा तब ये हम ढनकत है खाली। ई पता लगाओ तो के काम करत बा, एक बात के घास करत बा, तो के और कुछ करत बा, यही से केहू चीज में ना रोक टोक। ए भाई, एक बात कही? हाँ। तू बहुत मतलबी है वो। एक बात हमहू बताई दी? हाँ। हम ही ना, दुनिया मतलबी बा। सच्ची? हाँ, ई आवाज अपने टोंगे गठिया लो और लबर लबर करके सबके घरे मत पहुँचा करा। हाँ, गठिया लो। दुनिया मतलबी बा। तो तू बहुत मतलबी हो। मतलबी हो। अब वही दिन घी लेवे भर तब तो बहुत चिकन चिकन। हाँ, तो हाँ, घी ले रहा पहुँचे हो लप से। घिया ना दिए रहे? दिए रहो तो हम तोहार दई देब, ओकर दुगना तोरे हमें नहीं चाहिए दुगना। हमें न पता नहीं का मिलाए के का कह के दे देबू। कुछ ना मिलाए रानी, अरे तोरे भैया, हमें भरोसा ना है। अरे चला रहा है दा। हम कुछ मिलाए के कुछ कही के दे देता। का कह दे, का हम घी लागी का? दूध बेचे से अटे बन करी का तू घी बनैबू, का हमें देबू? तू तोहार का मालूम? हाँ, हमें कुल मालूम बा। हाँ, लड़कन के खाए भी देबे ना कर। नहीं रानी मोरी। वो दिन में तोहार देवरनिया कहत रही है। हमार देवरनिया का कहे? कहत रही है, दूहत ही ना, दूह के लइया फिर कुल दुधारक बलटहरक दे देथिन। चला कि आ जाना हो। हाँ। जा, झगड़ा का लगावत ही? सही बात है। कि तू झगड़ा लगावत हो, हाँ। देवरनिया जेठनिया में का करत हो? का झगड़ा लगावत है? ओकर खाए के न देबू, कहबे करी, हमरे देवरनिया से जा पूछी आवा। जा तू अपन काम करा बहनी, हम जात है। जात है, हाँ, जा। हमार तू जा, हे, लक लका, हमार जात बाटी देवरान, हमार चाय वो बनाई। जा, हम जात है, हमारो देवरान बनाए होई, चला, देवरान चला, ठीक।